जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो देखे वाले हमारे भैया जौन दर्शक लोग हैं, यहाँ देवी देवता के तुल्य में जल्दी जल्दी आई जाएं। आज बहुत जबरदस्त सुल्तानपुर में अपराध भा है। जनगणना बहुत जबरदस्त होए वाली बा। पेट्रोल टंकी पर फिल्मी अंदाज में बेल्ट से मारपीट भया है। बहुत बड़ी बड़ी खबर लेके आए हैं भैया। उत्तर प्रदेश से लेके देश के और पूरे अयोध्या मंडल के, प्रतापगढ़ समेत पूरी जबरदस्त खबर, अवधी समाचार। आप जल्दी जल्दी जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। तो भैया, जबरदस्त खबर आए बा। सुल्तानपुर में आज प्रशासन, अपराध, जनगणना और गर्मी के असर से जुड़ी बड़ी बड़ी खबर चर्चा में बा। अब पेट्रोल टंकी पर जौन हिसाब से मारपीट भय बा बेल्टन के, वो हम बताऊं। तो भैया, जल्दी जल्दी जुड़ जाएं, शेयर कमेंट करें, लाइक करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये आपके अवधी समाचार है, हम आपको होस्ट, हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल और आप देखत हैं अवधी समाचार। और हमारे जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य में जौन हमका सबका देखत हैं, जल्दी जल्दी कमेंट करब शुरुआत कर दें भैया। आप सबके ऊपर अवधी समाचार है, आप जे अवधी बोलते उन्हें समाचार आए और जे अवधी के ना समझ पाते उन्हें समाचार आए, सुने समझे अवधी कैसे बोली जात है। तो भैया, खबर का शुरुआत करते ही कि कतौ पेट्रोल पंप पर फिल्मी अंदाज में बेल्ट से मारपीट भया है, तो कतौ भीषण गर्मी के चलत आंगनबाड़ी केंद्र तो बंद कीन गया है। ई फैसला के लेहे बा, ई फैसला जौन जे लेहे बा, ओकर हम पूरा विस्तार से बताऊं। इधर विकास खंड में सालन से जमे अकाउंटेंट पर सवाल खड़ा भा है, जबकि डिजिटल जनगणना 2027 काम शहर में शुरू हो गया है। पुलिस कार्रवाई में अवैध हथियार संग एक अभियुक्त गिरफ्तार भा है और अखंड नगर में मुठभेड़ के चर्चा आज जनपद में विषय बनी है भैया। तो संक्षिप्त पहले हम बताइ देते ही, आज संक्षिप्त में काव का है। बस स्टेशन के पास महावीर पेट्रोल पंप पर दो युवकन में बेल्ट से मारपीट भय, भीड़ जुट गई, पुलिस नदारद रही। दूसरी खबर, भीषण गर्मी और लू चलत 15 जून तक जनपद सभी का आंगनबाड़ी जितना केंद्र है बंद कर दिन गया है डीएम के आदेश पर। नई विकास खंड में सालन से जमे अकाउंटेंट पर सवालिया निशान लग गा है भैया, तबादला नीति पर प्रश्न चिन्ह लग गा है। सुल्तानपुर में डिजिटल जनगणना 2027 खातिर मकान गणना अभियान शुरू हो गया है। 192 ब्लॉक में टीम तैनात कर दीन गया है। नगर कोतवाली क्षेत्र में 15 साल की किशोरी संदिग्ध हालत में लापता भया है, पुलिस जांच में जुट गया है। बल्दीराय पुलिस के चेकिंग अभियान में तीन युवक अवैध तमंचा और चाकू संग गिरफ्तार भा हैं। अखंड नगर में पुलिस मुठभेड़ दौरान जौनपुर के सातिर गोकस गोली लगे से घायल होई के बाद गिरफ्तार कर लीन गया है। डीएम और एसपी सर्राफा व्यापारियन से पुरान सोना रिसाइकिल कइके फिर से नवा बनाए के बेचे के अपील के हैं भैया। ये बहुत बड़ी खबर है, एका लेके फिर हम विस्तार करते ही। विस्तार पेट्रोल पंप फिल्मी अंदाज वाली है। सुल्तानपुर शहर के बस स्टेशन के नजदीक स्थित महावीर पेट्रोल पंप पर दुई युवकन के बीच